कब्बे से टांगे हैं हम्मे, 2-4 घंटा होइ गए होई, 2-4 घंटा। ना कुछ खाए के देत बाटे, ना पिए के देत बाटे। 100 रुपया का है, 100 रुपया खरती हमारी हालत कइ दिहिस। ए हमार बिटिया रानी लोग, बिटिया रानी लोग, कहाँ है यू? कहाँ है हमार बिटिया रानी लोग? भतार काटो लोग, अब रुपया पैसा के बात होत त दौड़त दौड़त अउती। आ जानत है कि माई बानी है, त नाई अइहाँ माई के लगे। का हुए? का हुआ? नाटी फाड़त है टिटेरियन घतन, टर, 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 टर तू बोलत रहत है, मेघनियन घतन, लेकिन तहार मुँह नाई पिरा। का ये हमारे सासू अम्मा तुहू बाटिउ, मने ऐसा चिल्लाए के चाही? आ मटकी, आ तहु यही दरिया बांध दीत बाटे, आ देखी था 2-4 घंटा से परी रहबे, देखी था ते नाई चिल्लाबे, मने हो लियाओ। ऐसन कौनो बात नाई बाटे, तू आदत से ही मजबूर, तू चाहत ही यही लाठी से मार मार बुढ़ऊ अम्मा कराई सुअज, यह चाहत हूँ ना, तो यह सही। हाँ? काहे अम्मा, काहे इतना नीच नीच ते हरकत करत है? 100 रुपया तोका चाहते रहत, हमसे मांगते, हमसे, हम तोका 500 रुपया देतन। कौन जरूरी रहा चोरावे का? ए हमार बिटिया रानी, तू आई गयू, तू आई गई अपने बापे के ओर। अरे कम से कम हमरे ओर तो रहा। देखा बूढ़ा, अब हमरे बिटिया कुछ ना बोले, जानियो, तू का चाहती, जैसा तू बाटी, तहार दोनों बिटिया बाटी, वैसा मारती सर की बिटिया होई जाए, लेकिन हम ऐसा हुआ ही नहीं देबे, जानियो। अजरिया जाए बुढ़ऊ, हम काहे चाहब हमार गुठली ऐसा होई जाए, हम खुदे नहीं चाहब हमार गुठली ऐसा होई जाए। जीजी, जीजी, हमार है, हमारी जीजी, ये गंजी छोड़े जीजी, और जतना तिल का लड्डू, रामदाना का लड्डू, जवन कुछ रहा ना जीजी, कुल, कुल वराई गए, कान कहाँ चला गए। का कहे रे, लड्डू ये गायब बाटे। हाँ, हमार जीजी, हम तोसे झूठ बोलब, झूठ? राम दे जीजी, ये गंजी छोड़े, पूरा गायब बाटे, पूरा। ये कौ चीजिया नहीं बाटे घरा मा, अबहिन बुढ़ऊ नहीं खाए बाटे, ना बुढ़ऊ खाए हैं, और नाही कलुआ खाई रहा। देखा ती जीजी, कलुआ के जियरा मारी का हमरे रखे रहन की। ना बोले, ना बोला बागे, कुछ ना बोल, हमा मालूम बाटे, के लिया बाटे, हमा मालूम बाटे। ते ना बोले अब। लेकिन जीजी, हमार बेटवा एक्कौ खाया नहीं बाटे। अगर केहू खाई लिया होई पूरा, तो का होई जीजी, का होई? हमार बेटवा मांगी। ते टेंशन ना ले, हम बताई ते बाटे। टेंशन ना ले तनी काओ। अब देखा बूढ़ा, तोहरे बिटियन के करतूत। देखा, चोराए लइ गई पूरा तिलवा गंजी। देख मोटकी, बिना सबूत के हमरे बिटियन पे इल्जाम न लगाए, न लगाए हमरे बिटियन पे इल्जाम। आई त बाटा, अब यही लठिया से मारा, मुड़ उड़ तहार फूट फाटी जाई, जानियो। मने जब तू चराए सकत हयू, त तहार बिटिया का साह ही साह। ये हमरे पे ना भरोसा करा, त कम से कम बिटियन पे त भरोसा करो। तुहू नहीं कम में बाटे हो। राम दे, ये जरा कहत बाटे, कूद परी तोहरे ऊपर, कूद परी। पागल होई गया बाटे, पागल। हे नाही ताऊ। देख बुढ़िया, पागल हम नाई भए बाटेन, पागल तै होई गया बाटे ते। जाने? हाँ नाही ताऊ, तोरे बिटियो पागल होई गया बाटीन। अरे दादा हो दादा, हई देखा, हई देखा मटकी के सम्मक धमकी आवत है। ये दीदी, दीदी, छुप छुप के बतिया सुने से बढ़िया बाटे, एक्के बैग सामने जाए के इनके लोगन का धोई दिया जावा जाए। जानियो दीदी, हाँ, कब तक, कब तक इनके लोगन का टाचर हमरे सहा जाई, कब तक? जैसे अम्मा के बानी के टांगे ही ना आज, वैसे हमहू के बिहान बानी के टांगी है। त का करबे जीजी, का करबे? से पहिले त हमें जीजी ना बोल, दीदी बोल, दीदी। जाने, ते दीदी बोलत है त नीक लागत है, लेकिन जीजी शब्दवा से हमें नफरत बाटे, नफरत। काहे कि मोटकी कुल कहत ही नहीं ऐसे, जीजी, जीजी। अच्छा, अच्छा, सारी, सारी दीदी, सारी। बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कर दियो, वीडियो का लाइक कर दियो, और हाँ, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करेओ। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, जे जे कमेंट किहे रहा वीडियो में, वह वह आपन आपन नाम जरूर सुन सुन जायो लास्ट में। कहाँ है रे तोर बिटिया भाई? कहाँ है? बुढ़िया, बताई दे, बताई दे, अब सन्ने में तोर बिटिया कहाँ है? बताई दे। नहीं बताइब, कौनो कीमत पे नहीं बताइब कि हमार बिटिया वे कहाँ है, जानियो? मारे कूटे खाती बताई दी, मारे कूटे खाती। जाओ, ताकि हम जैसे बाने वैसे हमरे बिटियन का बान बान टांगो, कौनो कीमत पे नहीं बताइब, चाहे जवन मना तवन कर डारो, हमार जान ले लियो, जान, चाहे परान ले लियो, हे नाही ता। कही त बाटे बुढ़ऊ, कही त बाटे, अगर हमरे आगे पीछे दौड़े हो त जानी जायो जानी, हमसे बुरा तोरे लेके हुई नहीं। और खास कह के एक बात ते सुन ले मोटकी, सुन, हमरे बिटियन के जा कुछ बोले त जानी जायो जानी, तोरे जौन जूरा बांधे रहते ना, वो पकड़ के लटकी जावे। जाने लियो जीजी, चोरी ऊपर से सीना जोरी तक के बूढ़ा से सीख है। ये चोरियो कैली है, अपने बिटियन से चोरी करवाई ली है, आ ऊपर से दादागिरी देखाई है, दादागिरी। देखाइब रे दादागिरी देखाइब, का करबे रे हलवा एक बिटियावा, अब्बा कही त बाटे अब्बा, गजरी का हलवा संगरी संगरी अब्बा लौकी का हलवा बनाई तोरे दोनों जनी के जानियो। भतार काटा लोग, हमरे बुढ़वा का अपने बस में, हमरे बेटवा का अपने बस में, हो हमरे गुठली बिटिया का अपने बस में, सबका अपने बस में किहे हईन। हमार दोनों बिटिया हमरे ओर से बाटी, त यानी के लोगन के कपार पिरात बाटे। शाबाश अम्मा, शाबाश। और बोल, और बोल अम्मा हमन के ओरी से। हाँ अम्मा, बोल का नान का मुंह बंद करवाई दे, बोल। देख लिया बाबूजी, देख लिया, हम कुछ बोले हैं? हम कुछ बोले हैं बाबूजी? काहे नहीं त चुपाई मारे रहते अम्मा? काहे नहीं चुपाई मारे रहते? आय? जेरा कचुआ के रख दिया बाटे तहूँ। हाँ, हाँ, जेरा त हम कचुआई दिया बाटन बिटिया, तोहरे जेरा, तोहरे बाप के जेरा, तोहरे भाई लोगन के जेरा, अब भौजाई के जेरा त कचुआईबे किहा बाटेन, तू कबो हमरे ओर से नहीं बोलबू कबो। नीक काम करबू त बोली काहे नहीं का तोहरे ओर से? नीक काम करब, लेकिन नीक काम। 100 रुपया खरती इतना नीचे तू गिरी जाबू, कबो सोचे नहीं रहेन हमरे। गिर जाब, गिर जाब 100 रुपया खरती, जाने का कइ लेबे रे, का कइ लेबे? देख लिया बुढ़ऊ, अपने पतोहिया के देख लिया, दिन दहाड़े हमें धमकियावत है, दिन दहाड़े। अब बताओ, अब बताओ हम का बोली? तू चुपाई मारि के जहाँ बन्ही हा वहीं बन्ही रहो। अब हम तब वादा करित बाटे वादा, तुहैं 2 दिन से पहिले खोलब नाई। अब तोहार अकिलिया हम लाइब ठिकाने पे। अगर तुहैं केउ खोलबो किस त इहे लाठी देखत है, यही लाठी 10-10 लाठी मारब। यतना तेज मारब, यतना तेज मारब ना कि वही लागे बेहोश होइ जइहाँ। सुनियो बूढ़ा। हेलो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, कैसे हो आप सब? ठीक बाटे हो ना बहिनी? त बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, जे जे काल के वीडियो में कमेंट किहे रहा, वनिका वनिका नाम हमार मोटकी पतोहिया बोले जात बाटी। सुनो ध्यान से आप सब। ए बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, का बताई आप सबसे, ऐसा ही थे कमेंट वाला वीडियो नहीं बनाए पावत रहन, काहे कि प्रॉब्लम चलत रहा। बहिनी लोग, भैया लोग, आप सबके नाम बोले जाइत बाटे, सुनो। सूर्या प्रजापति जी, आपके शुक्रिया। प्रतिभा जी, आपके भी शुक्रिया। शिव कुमार सिंह जी, आपके धन्यवाद। वीरेंद्र सागर जी, आपके भी शुक्रिया। आप चारों के शुक्रिया, शुक्रिया, शुक्रिया। गोलू सिंह जी, विनय यादव जी, मोनिका पाठक जी, पम्मी जायसवाल जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया, शुक्रिया। साधना श्रीवास्तव जी, आपके शुक्रिया। सदाफल सहानी जी, आपके भी शुक्रिया। चंदा यादव जी, आपके धन्यवाद। मानसी चौहान जी, आपके शुक्रिया। आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। सविता तिवारी जी, आपके शुक्रिया। दिव्यांश यादव जी, आपके धन्यवाद। दीप निर्मल जी, आपके भी शुक्रिया। सुप्रिया जी, आपके तहे दिल से धन्यवाद। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया and thank you so much। Ram Kumar ji, आपके धन्यवाद। मीनू सिंह जी, शुक्रिया आपके। रणबीर सिंह जी, आपके भी शुक्रिया। निदा बानो जी, आपके धन्यवाद। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। अतिका जी, ज्योति प्रजापति जी, रामू गुप्ता जी, नीलू सिंह जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। कुलदीप कुमार जी, रणबीर सिंह जी, राजकुमार जी, विरजेश राजपूत जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। कादिर शेख जी, आपके शुक्रिया। मोहम्मद आलम जी, आपके धन्यवाद। सोनू राम जी, आपके शुक्रिया। कान्हा यादव जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। अमित कुमार जी, सुमित जी, सूरज जी, नीरज जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। सूरज कुमार जी, पूजा पाठक जी, मीना पांडे जी, आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। हाँ बहिनी लोग, भैया लोग, इतने रहा कमेंट वाला नाम, जवन कि हमार मोटकी पतोहिया बोल दिहा बाटी वीडियो मा। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे यह कही जाए, आप सब चैनल के सब्सक्राइब कर लिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। आगे आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम बोली जाई। तो हाँ बहिनी लोग, भैया लोग, आज के लिए बस इतना ही। अब मुलाकात अगले वीडियो में होई, तब तक के लिए टाटा।